का देख के आए तोहरे सोना? देखा। झूमे जो पठान, मेरी जान, महफिल ही लुट जाए। मेहररुआ, काम करती है, सही ना भेजो। अबे, तो कपड़ा उपड़ा पहिन ली। अब कब तक मैं शाहरुख खान के बॉडी देखे गए? शाहरुख खान। क्या करी, हम वो देखा गा रहे हैं। उधर कहाँ तू बैठी है? गाँव देश पतोहिया, गाँव देश। झूमे जो पठान, मेरी जान, महफिल ही लुट जाए। मेहररुआ का करते हैं? हमरे चिल्ह मची बाटे पठान मूवी देखे, क्या पता ना का करते हैं। मेहररुआ, का करती है? सही ना भेजो। अबही का कपड़ा उपड़ा पहिन ली। अब कब चलबो मूविया देखे, पठान मूवी? अरे तू जा कपड़ा उपड़ा पहिन आओ, गड़िया ले आओ। हम तो चमका थी, देखा दिया सेंट मारी बढ़िया, जल्दी से चला ना, मूविया खत्म हो जाए तो चलबू का? इसलिए तबे तो शाहरुख खान हमका देखिहैं। अरे भाई, कम सजे है का? अब वो शाहरुख खान के देखा जाते कि शाहरुख खान के देखा जाते है तू? जल्दी चला ना, मूविया छूट जाए। हमका लागत बा हम तो कुछ पहिने ना है। अब ऐसन चला, अब तक तू 4 घंटा से काम करत रही भाई। ले तोरी ताई बढ़िया गाड़ी लाही। गड़िया ना ला पाया। अरे चलती यार, इतना देर से नौटंकी करे है, जौन लाई वही बैठा पहले। हाँ, इधर चला। कहाँ रे, कहाँ सारे, कहाँ भागे हैं? जाते पठान मूवी देखे। अरे सारे मेहर घुमाऊंगा, हैं? एकदम मेहर बसा हो गया था तो, हैं? का करी, तुम्हें लेके चली का? सारे हियाँ मैचिंग बिछवा के अब यहाँ टमाटर बैठे, तू सारे बाहर ले करता। तबाह नहीं करत, तबाह करा फिर। अरे सारे तोहर सुन, हमका भाई बुढ़ा गए, सारे मर जाइए, हैं? मरत तो आ, जब ऊपर तो करबे नहीं करा मन। जा जल्दी आ, सारे निकोल ले बस, हाँ, जेठान लेके टहरता हुआ पठान। निकोल चमो दे दे बस, अंजवा काया, उड़िया। चला यार दादा, पैसा ली, मूवी भी आए बा, नई नई पठान देखे का है। चला देखे, नहीं देखे के ना मिले। चला। का वाले सारे भगवान उठी के धारे होते हैं यार, सारे तो एकदम निकम्मे टहरा हैं। एक ही सार मेहरारू पीछे हरदम भाग रहा था, कहूँ हुआ ससुरारी ले जाए घुमाए, सड़वाई नहीं खिया जाए, एक ही सार लौंडिया के पीछे बर्बाद है। भगवान का बताई, ये औलाद सबका दिए, हमें छोड़ के। का बताई, हाथ करत करत थक जाते बजाए सार, पहले रुपए मांगे, हमें पता है, अब तो हो भाई। तो ट्रैक्टर वैक्टर मशीन वशीन डेंजर होए के चाहिए। दादा, दिखाई दे, नहीं सिलाई लिया, पैसवा ही है। ए दादा, 500 रुपया दे। का करबी रुपया रे? रुपया उपया ना मिले, भाग यहाँ से। मूवी देखे जाके दे। ई तू ही मिला, कैसे लफंगा के लगे टहरते हैं रे? अरे, बहुचट हुए इनके साथ, इनके साथ, साथे घूमा ना कर, सारे बहला हो जाता है एकदम। तू ना घूमत रहे, का छोड़ के जाता? सारे हमरे जमाना, उ जमाना रहा ना, घूमे छोड़ा, घरे से निकले ना दे, मार गोड़े तूर दियत रहे बाबू हमरे। अरे, तब है सारे गुस्सा निकालता मैं इसके ऊपर। थक गए। चला जाए, मार मार खोपड़ी लाल के देबे। पठान देखे जाबा बस उहे, ओमा लौंडिया देखबा, उ देखबा, उ तोके बाबू ई चाही, बाबू ई वाली जींस चाही, बाबू पठान वाली जींस चाही। का कितना पैसा कमा कमा देब रे? हैं? बेकार दे। पैसा दे बस। पैसे ना, पैसा में ना चल जाना, मारे फरुस कट जावा अब। हम ना जानी 500 देता कि नहीं? अब मैं हुआँ गवा बाटे वीरेंद्र मेहरारू के पिक्चर देखावा पठान, और तुम्हें दे दी सारे पैसा फूक डाला हमार। इतने मेहनत से हम खटत है, हम नहीं जानते। इतना खेत का करबा? अरे का करब, गाड़ी में डाला तोहरे। ये ऐसी तैसी। भाग, भाग। और जो जो अलग लेके जाओ, मार के फटोड़ करिए सारे इनका। ये था कि नहीं? अरे, तो पैसा के नाम पे भाग, चल, भाग। ठीक है यार, चल, खेत में काम कर, फुलवा लेके आओ घरे से, खेत में काम कर, चल। ना, वो वैसी मूवी देखे, आओ। ऐसे बाटे तू तो ले आ जा। तू ला बच्चा, आवे दिया। हाँ, आवे दे उरा। बाबू ऐसे हैं, हाँ। अरे पैसा ना दिया, काम भी ना दे। जाता है यहाँ का बोधन करे तू। बस जगह तुमको मारी देखा। अच्छा, मूवी मस्त है ना? हाँ, शाहरुख खान के बढ़िया ना देखा। दीपिका पादुकोण के मतलब कमरिया ना देखी। आ, तो हुआँ शाहरुख खान के बॉडी देखे गए। शाहरुख खान आ गए। क्या कोई हमहू देखा गा रहे हैं? कहाँ है? चल काम कर सारे खेत में, ये का जगह के रहे हुआ? अब काम करबे अब। चल कर काम कर, चल, चल। उधर कहाँ तू बैठी है? हट। गाँव देश पतोहिया, गाँव देश जमाना का कहे रे? लेकिन ना समझ में आवत कुछ। हैं? ना खराब बाबा, तोहर सार छोट भाई बाटे सार, वो बिगड़ा बा तोहर चलते। चिल्लात ना है, डाल दे बेटवा अब नीचवा से। गुस्सा, मूवी देखे को रहे। मूवी हम का देखे रे? तनी बताओ तो, का देखे? का देखे बताओ? देखा रे, देखा, का देख के आए तोहरे सोना? देखा। ये ससुर इतना विवाद चलता है पठान मूवी पे, हैं? कान के कलाकार ससुर, कान कौन पत्रकार जाके वो कपड़ा पे देश भर के नौटंकी पेल दी, हैं? तो जवन देखे गा रहे ना अपने तो पूछा था, तो बताओ ना, ऐसे ऐसे विवादित पिक्चर चलती है, मारा फरुआ सब पे, हथिया, फोटवा, गुर्दा, उर्दा, नुर्दा। पिक्चर देखा कर हरदम, ये देखे नहीं। का चिल्लाता? का तै देखे रे? सारे जब से देख सुबेरे से लाग गई, खेत सही कह दे हम सब। हम बताए का देखे? का देखे बताओ? अपनी कुर्सी की पेटी बांध लो, क्योंकि मौसम बिगड़ने वाला है। और अपने कच्छे का नारा बांध लो, नहीं ठीक है, गाय बिगड़ने वाली है, ठीक है? कलाकारी दिखाए। अरे पैसा दे। चल, हट, हट, मारे ऊपर। हम इनका सिर्फ कहबा काम करे, इनका ना कहबा। चल, अब तो ये आते हैं। अरे जा, पता ना ददवा काली कैसे करा। अरे एक ही बात है, पिक्चर ना देखे जाई आज के बाद। पिक्चर देख के आई, मजा आई। अरे हमहू के मजा आएगा, जवन जब से खान का देखी तब से हमका शाहरुख खान का, शाहरुख खान का देखे गए तू, हैं? ये बुढ़वा बता गोबा का हमार दिमाग खराब है गोबा काम करत करत। का करी, आवा थोड़ी डांस वांस हो जाए। डांस करो, बतुहिन में नचाओ बढ़िया से। का भैया, काहे गुस्सात है? का हो? काहे गुस्सात है? मूवी मस्त है। दादा, यहाँ काम बता दे, अपने तो घूमत है खूब। हमें ना कहते, हम छोट है सबसे। अरे ठीक है, तोहरे तो मजा है। चला डांस वांस हो जाए एकदम। हाँ? हाँ? चला, अब कहाँ तक चला हुई? हाँ, ऊपर आओ। चल। चले, चल, कहाँ रे? झूमे जो पठान मेरी जान, महफिल ही लुट जाए, दे दे जो जुबान मेरी जान, उस पे मर मिट जाए। अरे भाग रे, भाग, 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 हे। हेलो दोस्तों। हेलो। तो आप सभी को हमारा वीडियो कैसा लगा, आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और जिन भाई लोग को हमारी वीडियो पसंद आ रही, जो पार्ट सबसे ज़्यादा अच्छा लग रहा है, कमेंट में बताएं और चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें, लाइक करें। और बाकी का बताएं, फिर हिंदी में उधर बोला भैया, समझ में आए हुए तो भैया सब्सक्राइब तो जौन मर के जाए तो उन दबाए द्या, सब दबाए द्या, मतलब वीडियो को मिला के देखा और जल्दी मोनेटाइज होए भैया, तो हमरे सबके मनोबल जौन है और बढ़े और धाकड़ धाकड़ आए बढ़िया। वहीं सपोर्ट भी कम मिलता है घरे से और बहरे से, तो आप सब अगर जल्दी जल्दी शेयर, कमेंट, सब्सक्राइब करे रही हैं भैया, तो बढ़िया बढ़िया वीडियो आए। बाकी तो दोस्तों, हमारे कैमरामैन मतलब अमरजीत भाई का एक चैनल है अयोध्या टॉप एग्रीकल्चर। एग्रीकल्चर से बहुत प्यारा चैनल है और वो बहुत जल्द ही मोनेटाइज होने वाला है, बस एक हफ्ते के अंदर हो जाएगा। तो आप लोग उस चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कीजिए, सपोर्ट कीजिए और आप सबको ऐसे ही वीडियो देखने को मिलेगा यहाँ पर हमारी भाभी जी ये देख रही हैं ललमुनिया, बहुत बढ़िया है। आज इनका जो है रोल जो है दूसरे का रोल था, लेकिन इनको दिया गया अर्जेंट में, वो थोड़ा सा तबीयत खराब हो गई थी, तो इसीलिए उनकी जगह पर आज इनको रोल दिया गया है। अमित भाई को बुखार हो गया था, वो लेडीज का रोल लेते थे। हमारा रोल आज का कैसा लगा भाई लोग, बताना, कमेंट बॉक्स में बताना ना भूलना। हमारे वीडियो को लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब कर लिया करना मत भूलिए प्लीज। और इनका हमारे बड़े भैया का चैनल सपोर्ट करिए प्लीज यार। चैनल का नाम? अयोध्या टॉप एग्रीकल्चर को सब्सक्राइब करना ना भूलना प्लीज यार, हमारा सपोर्ट करिए हमारे भैया को। चलिए ठीक है, नमस्कार, बाय बाय।